अभिषेक, अभिषेक। आवा यार बाबा। आज नेउतवा खाए चलबे? नहीं। काहे का? पेटवा जवाब दइ देहे बा का? हैं? हम खुदै देखे काल तू 40-50 पूड़ी जो पेले लागे है, तो जगह ना छोड़े कि आज नेउता खाए पावा। बेइज्जती अलग से कराएन दाऊ। कहा तहाँ सब्जिया बहुत बढ़िया रही। हाँ, सब्जिया बढ़िया रही, ये तो कहन कि गिलसवा में भरे चली का। तो कहत रहन, हेमा डावत रहन, कहत रहन, हेमा डावत रहन। झोलवा में। हाँ। ए कहन गिलसवा में भर ले सब्जिया। हम कहे, "सारे भाई, हमरो बेइज्जती करे, बस जे देखे कहे कि जौन आटे डॉक्टर सब्जी लेके जाता है।" साथे आए हैं भाई, बेइज्जती वाली बातें रही। साथे रहन तो बेइज्जती वाली बातें रही। भीख मांगते चल रही ना। भीख मांगे वाली बात नहीं रही। अरे यार, मांग के लावा, वो अलग चीज है। झिल्ली ले जा, कह दे, "भैया, हमरे घरे गदेला है, दुइ गदेला कोनो सब्जी ले जाए एक बार।" हाँ। चोरावा जिन, लुक तू। हमार काम ना के। प्रसाद। तब के काम आ? ये तो प्रसाद है। हमार कौन काम आ? तुम्हें मांग के ले आवत है। का हो? सब्जी, बुनिया, रसगुल्ला, सब। अरे यार, मांग के लावा, वो अलग बात आटे ना। वो तो मांग के लावते यहाँ की। हम तो मांग के लाए थे प्रेम से। गदेला हुआ है। चलो, तो है नहीं। हाँ, तू तो हाँ, हम ना मांग के ले आए, तुम्हारा काम ना चाहिए सब। तब के काम आ? हमार काम आ? हाँ। कौनो हमका ड्यूटी देहे यहाँ तू? हाँ। इनके कब से इम्तिहान पड़ा है, कौनो काम नहीं करता है घरे के। नहीं करता है। तेल बेचे जइहें हुआँ, तेल में इनके मन न रहे ग्राहक का, तेल जौन अटे दे देई। और जौन अटे इनके ध्यान दूसरी जगह रह जात हन, बाजार एको किलो ना बेचतन, कब कब लइके चला आवत हन। झगड़ा कर लिए थे ग्राहक से। कहिए सारे के, अगर इनके बेचे के मन ना है ना, 180 रुपया में है, हाँ। ओका बताए दे 200 रुपया किलो। रुपया। हाँ, आदमी देख के बतावत है, आदमी देख के बतावत है। हाँ, हाँ। अब 200, जब 180 में दूसरी की जगह मिलता है, हाँ। अब 200 कह देब्या, तो के ले? के ले? और इनके अम्मा कौनो दिन जान जइहें, बहुत बिगड़ जइहें। हाँ। काहे महंगा तेलवा बतावत है आपसे? जब महंगा मिले, महंगा बेचब। अरे तो कहूँ 200 रुपया में है सरसों के तेल? हाँ। कहाँ है? अपने यहाँ नहीं है, कतो कतो है। कहाँ है बताउब्या ना? अपने ही भोजपुर में कहीं थोड़ा सा तेल 200 रुपया लीटर। 200 रुपया लीटर? किलो बतावा, लीटर में जिन बतावा। 5 किलो पौवा 200 में। केथा के तेलवा रहे? सरसों का। एक तो मनई सरसों खरीद के न पेराए ले, 50 रुपया किलो सरसों, 150 रुपया 1 किलो शुद्ध तेल निकल जाए। कहो तो तोका 180 काहे दे? हैं? तू कहे कि हमका 20 रुपये देते हैं, रहा जा। अरे तो कुछ तो कहा, हम तोका 400 दे दी, लेकिन तेल ना लेब। हाँ। हमको तो पैसे चाहबो नहीं। तोका देबे के करता है यार, तोका पैसवा के देता है? पैसा ऐसे फ्री है? पैसा मेहनत करे बाद तो मिलत पैसा। तो बगैर मेहनत के तू तो लेवइया है। लगता तू ही लेबा के रे। हैं? तू लेबे। कहाँ से? कतो से। रखे है 10-20 हजार? जैसे भूतवा तू की रहे, उठा रहे 10 रुपये। अब भूतवा तो 50 रुपया पाए रहे। तू तो हमसे हिस्सा मांगत रहे, हम के हमहू दे आधा। हाँ, तो यार, जब वो हर जगह आके प्रचार कर दिए हैं। अब भूतवा बताओ, भूतवा तो हम लेहे। हाँ। और रुपया ये आधी मांगत रहे हैं। पैसा मांगा चाहता। ई कौन बात है, बतावा? मतलब नहीं रहा हम। भूतवा कहे होता कि आधा भूत हमहू लेबे। हाँ। कहो। तब तो पैसा बढ़ जाता है। अभिषेक, हैं? लेबे भूतवा रखे ही अब आधा। का भूत हम कर अरे आधा पैसवा लेहा, भूतवा लेहा आधा। नहीं भाई, भूत नहीं चाहिए इनका। देखा भाई, कितना चालाक है अभिषेक। पैसा तो आधा भूत के चढ़ावा रहा, तो आधा कहत है हमका दे दिया, लेकिन भूत कहत है कि आधा भूतवा ले, तो कहत है भूतवा न लेब। लेबे हो? नहीं भाई, भूत तू रखा। कहत है भूत तू रखा, बस इनका रुपया चाही। तो आप सब समझा भाईवा, कैसे मनई यहाँ इनसे दोस्ती करी कि छोड़ दी। ठीक है, जय सीताराम। कमेंट में लिख के बताइ दे। कमेंट में लिख के बताइ दे। जय राम जी की।